तो सही सही प्लान है। एक सिकौली दवाई तीन खुराक होत है, तो का एक महीना खवैया बाटी। नहीं, रोज उनका पलरा समोसा लावा, उहे खाइ लिया तो नीक रहे। ये में तोहार 4 रुपया हो चुका नहीं। अरे नोचते तो भाई, हमा देखत क्या आधे से ज्यादा तो किरान बा। अब ओका बेरा बेरा न धरी तो हुआँ पिटतो तो न बने। एका वैसे नोच नाच के धरा और गोहूँ चलाए दे, अच्छा? अच्छा, ठीक है। बिलार लखे रहे। जा तू घोड़ा ही चढ़ी रहा तू जहाँ से आवत तू। तू हियाँ आइ गोला रहा है। का भा? का ना भा? हाँ। जितना कह के गए रहे, उतना कम हो गया है। अरे, अब उर्द नोचत रहे, पता नहीं कैसे हमार जौन आटे ऐसे मुड़वा चढ़े से आए, अब आए हम चुप मार के ही लेट गए और हम गए सोए। हम कुल से दवाई पिया के लौट आए और तू अबे हियाँ तख्ता से परा बाट्या। चिल्ला जिन, जात ही चलाइ दे। तू रहे दा चलावे का। हाँ। हम जात ही गोहूँ चलाइ दे, अब बर्तन जितना परा होगा सब मांज धोइ के रखा। जात ही रखे, तू जहाँ से आवत तू घोड़न चढ़ी रहा तू। राम कुमार जी, इतनी गर्मी है, इनका कामन का लगी रहत है, जहाँ से अइहैं एक से काम अढ़े रही हैं। जानत हो तो मारे यहाँ हैरान कइ के धइ देहे यहाँ, हैं? चलत ही देखे हम, या देखा, कुल पैतार देहे यहाँ, बीरा एस मारे यहाँ। अब एका हमका सब इकट्ठा करे के पड़ी, हैं? बतावा, कितना मारे यहाँ जो भी आए देहे यहाँ, बतावा ले, सारा बर्तन सब खिलाए यहाँ, एका चली हम माजी धोई, हाँ, बताए देहे यहाँ इनका। चला, ले, अब एका ले चली, सब धरी। भैया भे, खाए खाए का धइ देहे यहाँ, अब हम चली एका माजी धोई। No, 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 no. अब हमहिन के देखे के बा। चार पैसे के नौकरी का कैले हैं, हमारे यहाँ जान भी आयल हैं। पनियो हियाँ धइ देहे यहाँ। बस काका। का बेटवा? बर्तन वर्तन धोवत रहा देखे। अरे तो यार का करी, जानता है दुल्हनिया की तबीयत खराब रही। हाँ। और काकी तोहरे नहाए चली गए यहाँ। नहाए? और का? हम तो देखे वहीं उलझ रही घरा। उलझ रही हैं? हाँ। आई होइहैं, ना देखे होबे। अच्छा, लेकिन झूठ बोलता है तू। कैसे झूठ बोलता ही? दो चार बेलन पाए है ना। चुप रहा यार, फालतू बात जिन करा। एस कैसे कहा था? अरे बर्तन ऐसे केउ थोड़ी धोवत है? अरे यार, बिना मार खाएन। चुप रहा यार, झूठ बोलत है बिना मतलब। देखे अपनी आँखी का? और का? मैं देखा, सुन लिया, देखे हो भाई, कस बताया जिन, बता देते ही। हम तो चलते ही पूरे गांव में वैसे मतलब ढिंडोरा पीट। अगर पूरे गांव में अगर बताया ना, हाँ, तो मारा मुँह मर गई हो जाने रहा। अब तो जरूर बताऊबे। बता दे, जा। का भा, बर्तनों मांज रहे? हाँ, बर्तनों मांज रहे। बहुत जान ले थक गए, चल रहे हैं थोड़े के आराम करे। हाँ, सब काम कर दे ही। करे। आराम जिन करा। तब का करी? चलो पहले गोचा छोट गोबर आको बाहर दे, तू आराम करा। तू मारे यहाँ निकलन चना चबवाए दे तू, औरो गाँव में मनसेधू, हाँ, उनहु सब कुछ करा थी। तो औरो गाँव में मनसेधू, हाँ, तो कमाए के लाया था, तू अंडा देत है चूल्हो में बैठे बैठे। हाँ। इहो न करबे? का, चला ठीक है, जैसन कहा वैसन करब, मारे यहाँ परेशान कइके धइ दे हाँ, तू। ओके चला करबे ना का, क्यों लगबे का? ठीक है। मेहररुआ राज है, अब हम दुई पैसा कमात होई, तो ठीक रहा, चाहे गोबर भरावे, चाहे जौन करावे, हैं? मारे यहाँ नरक मचाए, यहाँ सब काम हमहिन से लेते हैं, हैं? बतावा ले, मारे यहाँ परेशान कइके धइ दे हैं, हैं? ए, चार पैसा कमाए काव लागी, जानत हुआ, ए, बनी यहाँ ठकुराइन, चार पैसा कमात यहाँ तो अब हम घर ही में रह के हमार किस्मत फूट गया, नहीं हमहू कुछ कौनो काम करीत, जानत हुआ। अरे बाबू। का भा? ए, तू गोबर बहावत है आज? के और बहाए? अरे का हुआ, के बहावे वाला नाने का? तू घूमा, एक जनी बीमार होइ जाए और माई तोहार घोड़े चढ़ी रहा तो के काम करे ही? घूमत आई, कामे से लौटा है महू। कामे से लौटा है। हाँ, रोज बहा देत रहे का, आज वो बहा दे संझा सुबेरे आई के। आए तो दोपहर में गोबर परा रहत है। मतलब तू अपने मन से बहावत है गोबर? क्यों अपने मन से बहावत है? हाँ, हमका हड़कावत है इतना। के का हड़काई? काहे बरे आया बहावे फिर? का करी, दोपहर में गोबर ऐसे पड़ा रहे? कहू तोका चिंता दाबे है का? रोज तो ना चिंता दाबे रहते तो। हाँ, जौन तोहार माई यहाँ जौन करावत हुए करी थे, का करी? मतलब तू माई डरात है? डराई ना और का करी? हैं? हाँ, तू माई डरात है? डराई न का करी? ओए, चार पैसी कमात काम हम मारे यहाँ नरक कइ दे, एकदम माई न हो, कसाई यहीं सो जाए। कसाई यहीं? और का? खाली गोबर भाई, और तो कुछ ना किया ना? अरे, सब कमवा हमहिन कइ के आवत ही। सब कनो खानो वानो बनाया का? बर्तन हम माजे, दुआर हम बहारे, या गोबर लाए के हियाँ बहावत ही, हैं? एक जनी तोहरे यहाँ उन बीमारी नहीं यहाँ, और वो तो भाई नौकरी नहीं करती यहाँ। आज उनका हम बुखार उतारू देते, देखा रो बाइक मनसेधू हम है, तोहरी के नाम मेहरा ना है बाबू। चला हम तोहार मनसेधू याद देखा। हाँ। अम्मा। का हुआ भैया? ये बतावा, तू बाबू का करे गोबर ओबर बहावत किया है? तो के बहावे गोबरवा? तो क्रिकेट खेले चला जाए, का का तू दुदुआत है। क्रिकेट खेलत है, कामे से लौटा है, आज कितना दिन पे काम लगाए रहे। हमहू कमात ही, जाने? अरे तो हम कहते नहीं बाबू, मिले हाँ गोबर बहावे बरे और बर्तन माजे। दुआर में बैठा रहा, फिर दू दिन तो गोबर न बही, का करिए? हाँ, कुछ करबो ना करते। और दिन भर दुदुआत है। अच्छा, वो उनके बीमारी पकड़े बा। उनके बीमारी रोज पकड़े रहत है, तो का हम बहरवो कई के कमाई के अब घरौ करबे का? रह जाओ, उन्हें खबर लेते ही। हाँ, जा देखा। तो सही सही पलान है। का कहती है? हैं? हाय भैया, चार महीनों ठंडियन के इकट्ठे घेरे बा। हाय, काई थी ओढ़े हाय। अरे, इतना पलान है। ओढ़ा दे ना, मर जा। मरी ना है भाई, चक्कर क्या वो? ये बताओ, जितना बिस्तरवा है, सब ओढ़ी जाया करत है। बुखारवो तो ना आया है तोहरे? जूड़ी चढ़ी बा। जूड़ी चढ़ी है, जूड़ी बिना बुखार चढ़त है? देखत ना ना। पहले उठ जाओ, तनी बहे चल। बहे चल, दुनिया में कहूँ नहीं आई पड़ी है, कि लागत है कि जात नहीं है। अरे, ठंडी बहुत जोर लागत है। ए, हियाँ आवा तो। का भा? एक दिन तोहका काम करे के भवा तो तू दाग देहा। कैसे दाग दीन? भैया से। हम बहाय के आवत रहे, हमका मिल गए हैं, हम का कौन दाग दीन है? नाही, बिना दागे में जान जाई। अरे अब तू इहे कहबे करबू। का कहत ही? ये तो कहत ही कि तोहरे बिना बताए तू न जाने। हम कहत ही, अम्मा, बतावे कि न बतावे तो उससे का मतलब है? हम कहत ही, कौनो जरूरी है सब इनके करावा? इनके पाला घेरे है, देखत क्या, जितना बिछौना रहा सब ओढ़ के बैठी रही है। एक तो बिछौना के इनके कमे ना पड़ता है। तो ले जाओ उनका जहाँ मन का सर अस्पताल दिखावा, और ये आँखी के सामने दिन भर घरे बैठे रही है तो हड़प टहल करे के पड़ी। बताओ का? गोबर बहावे, दुआर बहारे, बर्तन माजे, चूल्हा सहित सब काम करे के पड़ी। बताओ का करी? का करी, हमरे जूड़ी चढ़ी है, हमका केउ दवाई उवाई लावे के ना पूछतेन। खा खा बैठी है, एक टिकौली दवाई अबे का लायक रुपये के पर्ची कटाई के, का कहू ओका? ओसे एको आराम भा? अरे तो दवाइया जब ढेर ढेर खाबे नहीं करिए। फिर एक दवाई लउबे त आराम होए? तो ओका एक गोली खाए से ना आराम होत। एको कवर खाना नहीं खियाता, ई नहीं कुछ लायक दे दे खाए ली। एक टिकौली दवाई तीन खुराक होत है। तो ओका एक महीना खवैया बाटी। नहीं, रोज इनका पलरा समोसा लावा, वहाँ खा लिया तो नीक रहे। इनका दिन भे ओलरी रही है, दिन भे कहरत ओलरी रही है। केतना हम के का तो तू चला जा क्रिकेट खेले, और वो दिन भे ओलरी रहे, और इनका कह दे तो सबका खा ले। अच्छा, ई बताओ अम्मा, आज महीना भर से खाना ना खात ही, का जोना हुआ समोसा कई दिन लाग खियान, कई दिन से मंगावत ही समोसा। का हम खा ली के जान, वही से भले होई जा। का हम घर में देखत ही का खियावत है लाई के? इनका मेन दवाइया हुआ है, टिकी हुआ है, समोसा है। तो जवन कमात है उहे लाई के इनका खियाए जा। बोखारे सोखारे में और का नीक लागत है? ये सब तो नीक लागत है। हाँ, सही कहत हिया, तीते तीत मंगवे करत है। पकौड़ा, पकौड़ा। आज सुन बाबू। हाँ। बांसे के पाती, हाँ। नीमी के पाती, हाँ। और चिरैता, हाँ। तीनों चुरवा के बटुई देकर पियाई आज। ये सब हमरे बस के ना है ना। और ना पिए ना तो बांसे की ढरकी बना, जौन इसको पड़ौना पियाओ जो दवाई। बिल्कुल। हम ठीक होइ गया, जूड़ी हमार भले होइ गया। हाँ, देखा, ये काम चुराए रहत है। हाँ। काम चोट्टी नहीं आए, काम चुराए रहत है। ये सब जूड़ी हमार गए। ये सब काम चुरावे, हम काम इतना तोहरे आयुर्वेदिक में ताकत है, सुन ली ना, हमार जुड़िए भाग गई। हाँ, तो चला चो मार के जा, अब काम करा। हाँ। गेहूं बने दे, लग जाए चक्की धरे के, जा। वैसे समोसा लेते हैं। अरे समोसा ना तो ओका हम ले आऊ, मघऊ मरचा पियाऊ भोरे, कहीं घबरा दिया। सुनता, पहली बात तो चूल्हा में बैठा नहीं रहा करा। तो का करी, कहाँ जाई? सारा दिन एक पैसा के तोहरे काम ना बा। वही चूल्हा में, वही जहाँ देखा तहाँ बैठे रहबे, आवत जाबे करबे, सामान हो का के तू टकरात है अम्मी के? कहाँ चला जाई? हम कहा था डोल जा के उनके दुकान में बैठा रहा, तो हुआं बैठा रहा, दीना भजिन रहा, संजोग चला आवा। ले, जब तोहार सबके इहे बात किया है, हम ही लगतन से डोल जात ही, अब वह संझा के लौटा करब बस। अगर घरे रहबे, हाँ। घरे बैठ, अगर रहबे तो काम एक तो अड़बा जाबे करबे। यही बार हम ना रही, कौनो दिन महीने में चार दिहाड़ी मारे, ना यहाँ पे मैच खेलत ही, क्रिकेट खेलत ही, के कहे वाला बा? तो हम कौन मैच खेली? अरे, तो ताश ओश खेल सकत है कि नहीं? हाँ, ताश खेल सके, भियान उहो बुराई बदनामी करी हैं। का बुराई हुई, सब गौनक बैठे रहते हैं, देश मनई उनके बुराई ना होत। जानत हो तो। अब तो इनका कहवा जिन करा अम्मी, हमसे कहवा करा, उनसे कहवा करा। लेकिन ये न तोहरे कहा करिए, न हमरे करिए। डरपोक है ये, हमरी नाव देखा, डपट दे भाग गई नहीं। हाँ, लेकिन हम तो कबो एका करबे नहीं भए। हाँ। हैं? हम तो सीधा साधा काम रहत हमार, जौन कहत हुए हम के जात ही। अब हम मरबे नहीं भाई माई के। हाँ। का डंडा का दिन जड़े होते समझ में आई। सयान है गया, तोरे सामने मारी भियान, तू हमका मारे लगबे त का करब हम? हम न रहबा कही तो मार देबा करे। हाँ। न रहबा कही का दिन मार उड़ दे। चला ठीक है, जब तोहार आदेश मिल गया है, तो एक आध दिन में उनका ठौरू करब, जौने पूरा घर सही होइ जाए। और का? हैं? मनसेधू मेहरारू के नाथ कौन मनसेधू? उ तो सही आटे, लेकिन अब हम तोहका डेराइत, उनका नहीं डेराइत। देखे ना, अगर जान जाइए तो महू उगला। ई तो बात सही कहा था, तहीं तू अपन छिपाए रहा, महू छिपाए रहा। बस, ठीक है ना? चले। हैं? चला जा, आप काम देखा। चला, ठीक है।